हाँ हो कोई रिश्तेदार भैया? हाँ हो कोई मालिक? हाँ भैया, बोलो। जय राम जी भैया। जय राम। अरे का हाल चाल है घर के? ठीक है। और रिश्तेदार बढ़िया है सब? ठीक है। अरे और घर परिवार ठीक है? हाँ, सब ठीक है। ई बताओ, सुना है कि तोहार जानो बियाह तय भा है कहूँ बलरामपुर। हाँ, बियाहवा तो होइगा। हाँ। हाँ। तो जान नहीं हो, वो हमरे गाँव तय भा है बियाहवा तोहार। हाँ, और तू हो रिश्तेदार नातेदार। हाँ, हाँ। अगर तू बेल गयो, कोल्हू मा पेर गयो चक्कर, तो गन्ना घर रस तोहरो चुइ जाए। काहे का? अघाय जाबो। काहे, का भा? जहाँ सदिया तोहार होते, अब कहे के तो ना चाही, हमरे गाँव में मैटर है, लेकिन ओकर चाल चलन ठीक नाहीं है। बे, तू झूठ बोलत हो। मने हमें झूठ बोले कुछ मिल जाई? कोनो तोहार ना होई बियाह तो का वैसे हमार होई जाई? लागत तो है, कुछ ना कुछ जरूर है। हमार बतिया सुनो, हम तुमका अपने पाए कहेन कि देखो, आपन तू भला मानुस हो, बढ़िया मनई हो, हैं? करत खात हो, 2-4 बीघा खेती है, पढ़े लिखे के भाई तोहार उम्र है, अभी तोहार बियाह के उम्र है, शादी उम्र करे लायक है? हमार अम्मा पप्पा हम करवाए दीन, हमार मन तो नाहीं रहा करे रे। अच्छा। हाँ। बियाहवा तोहार मन नाहीं है करे? हाँ। तोहार अम्मा पप्पा जबरदस्ती करावत है? तब? तो अपने अम्मा पप्पा के समझाओ कि अम्मा हो, पप्पा हो, हुआँ ना करो हमार बियाहवा। और नहीं, अगर वही बिटिया से तोहार बियाह होइ गए, तो का जान लो कि तोहार जिंदगी भूसा होइ गए, भूसा। वो यार एकदम। दोबारा ना करवाई हमारा अम्मा पप्पा। कहते ये है एक बिटिया ही। अच्छा, दुनिया में वोसे बढ़िया नहीं है? हाँ। अरे तो भैया, यका जान लियो कि तोहरे घरा रोज चार छह 10 जने बैठा रही हैं। यका तो समझ लियो, समझदारन के इशारा काफी है। बच्चा भाई तोहार कम उम्र है, तोहार पढ़े लिखे के उम्र है, तू पढ़ लिख लियो भाई, हमार कहे के मतलब ई है। हाँ भैया। ठीक। हाँ, शादी ब्याह ना करो, वैसे का करे जाबो? अरे तुमका बताई थे वो बिचवा मा अब 2-3 रात गायब रही यार, पर ही रहा ओकरे हियाँ। सही में? तब ओकरे भौजी को लड़का पैदा भा और 2-3 रात गायब रही। ओकरे बाद तब ओका पकड़ के लेके आए कहूँ से, तब कहीं नहीं तो बुआ हियाँ रही, तो फूफा हियाँ रही, तो अपने जीजा हियाँ रही, और रही कहूँ नहीं, के जानी कहाँ असगाँव पसगाँव कहाँ चली गई रही, के जानी कहाँ से पकड़ के लाए। समझ गए हमार बतिया? तोहरे से तो ना रही। वाह यार, हमरे साथे हम कहित जहाँ कहो तहाँ कसम खाए के तैयार हन। जहाँ कहो तहाँ कसम खाए। हमरे साथे नहीं रही। बरहवा रहा तब गेन ना, हाँ। खवैया मा। हाँ, तो तब तुका देखेन ना, हाँ। अरे यार, तो काम काज तो हमहू करे रहेन, लेकिन अब तो काम काज के हमरे गाँव मैटर है और तुमका सोच समझ के हम बताए दीथे भैया। तोहार मन होए वहीं करे के बियाह तो वहीं करो, लेकिन जिंदगी तोहार बर्बाद हो जाई। सोच समझ लो बस। हमें नहीं पता है। अरे यार, करो। तो हमें का, हमें कुछ मिले के, हमें कहूँ तोसे पैसा कौड़ी लेके, हमें कुछ 1 रुपया नहीं चाहिए तोहार, समझो। लेकिन ई है कि बाज जाबो तो जिंदगी भर ना उबरबो। सोच लियो, विचार लियो, हम जाइत है, हमहू बहुत काम है, समझो। अब भाई गोंडा जाए के, फैजाबाद जाए के, बहराइच जाए के, तमाम जगह हमार काम चलते हैं, वैसे फालतू कुछ नहीं, लेकिन तू का अपन पाई के समझ के हमारे ना बतावे। अब तू उल्टे हमें चोर, उल्टा चोर कोतवाल को डांटे, डांटो, डांटो अपन, हमें क्या लेकर बर्बाद करो अपन जिंदगी, हमें क्या लेकर। अरे, कहूँ सही में ना ठहर जाए।